गोली मार दे। जा का लिया आया रे। जा तैं लेके आया का। जा तैं लिया आया। जा, जा। जा तू ले जा। जा का लिया आया। जा, जा। हम ले जा। जा थाना भाई। गाड़ी में गोली मारे। जान जा मैं। जा साले, जा साले। यार, का। जात त हवे कि अबे एक दाईं गोली मारे रहा, तब से बवासीर होइ गया ना, ठिकाते नहीं है। जाई लिया या ना, सब गाड़ी मार सनकी है। मार और देना, फिर की दाईं फिर ता सैलरी चाहिए जन तो। जब कहे तोका हम भर्ती न करब, तब तू माने नाहीं। गाड़ी में गोली मारबे, हम तोहरे गाड़ी में गोली मार दे बचई। आयो रे माँ। चला। अरे दादा, का खाए, खाए का रे? अब अरे, कहाँ गए सारे धन? ओ हाँ। आवत है सरदार। गंदी बात है सरदार, हमार गोड़ ओड़ बहुत तेज पिरात, हम तोरे साथे चल ना पाउब, काम ना करता है गोड़वई। सरदार, तोका ई ढिंगरा कहत रहा। कौन कह रहा था? अरे, ई जग्गवा कहत रहा, जग्गवा। तू हमका सारे ये फेमस करते हैं, हैं? तू वो कहाँ देखे रहे? हैं? केकरे घरे में देखे रहे, तो छिनारी करे करे? अरे सरदार, सरदार जी, सरासर झूठ बोलता है सरदार जी, सरासर झूठ बोलता है ये। सरदार जी, ये हमें फंसाए पूरा प्लानिंग बनाए भाई, जोन ई करत बा ना, एकर ऐसे जिन समझाई, बहुत चालाक मनई है, झगड़ा लगवा दे। ऐसा ना है, अब हमार हिसाब कर, हम तोरे साथे काम ही नहीं करब भाई। हराम के, हमारे पास कोई पैसे से बा ना है, जा चला जा अपन। देखा था, खाए भी तो बरबन के, कानी के पैसे दे दे। अच्छा सरदार जी, हमें किरौना दे देना, तो हम कैसे जा भाई? देता इतना भयंकर जंगल में आई, पूरे चारों ओर पानी, पेड़ कलाव को दिखात ना, कैसे हम जाबे बतावा? अरे जाता ना, तो हम थोड़ा ठेका ले है। का तो हमें कीड़ा बीछी खाए ले गो, बताओ का करबई हम? हम ओकर ठेका ना ले। देता ही तू चले तो मेरे साथे चला, ड्रामा ना करा, नहीं तो रह जाए के। जब जाए जाओ तुम्हारा बंदूक धर। हम देखा था तोरे जेब में जरूर पैसे होवे। अरे सरदार, ना ले। हैं? का ले यहाँ पर्ची पुर्ची? का ले है? अरे सरदार। यह लीने भाई। हम पढ़त ही। हाँ भाई। आए मैं लिखा है, मैं बतावत ही ने। ये मेरी सोना, ये मेरे बाबू, I love you मेरी जान, मैं तुमसे कितना प्यार करता हूँ। जल्दी आ जाओ, पट्टी पुलिये पर बैठी हूँ, मुझे धक्का कब मारोगे? हाँ, आओ, आओ। ये लिखा है? जवन लिखा है, वही पढ़त ही। अच्छा, तू वही पढ़। सच सच बता, एमा का लिखा है? जवन लिखा है, वही बतावत ही, सरदार। एक गधे कहीं के, तू बता, तेरा काम क्या है? ये सब क्या देख रहा हूँ मैं, बता? अरे सरदार। ये सब तोरे चक्कर में हम आपन शरीर छोड़ दे। सरदार, ई बढ़ाए चढ़ाए बतावत है, ई जीभ निकलवा बढ़ाए बढ़ाए बतावत सर। बीरा, तेरे चक्कर में मेरा एक आदमी खो गया है, इसे यहाँ से निकाल, जग्गा निकाल यहाँ से। रहा सरदार, रहा जा। हाँ। ऐसी सरदारान साया ब्लाउज पछवाओ, आपन से चड्ढी पछवाओ। क्यों रे? 10 दिन मोजा पहने ओका पछवाओ। पूरा देखा साहब, पछवा पछवा एकर गांड काट लेब हम। इतना काम कराओ बेकर। चलो ठीक है। हाँ, चला। हाथी गोबर उठवाओ बेसी जाए। चला ठीक है, लिया ला साथ में। लैट्रिन बाथरूम कौन साफ करी? बहुत जब देखा तब झगड़े लगवावत रहा। और हाँ सरदार, चाहो जहाँ चाहो बागी में हागे होई लड़कियाँ, वह ऐसी अजुरी अजुरी उठवाओ साथ पूरा बहवाओ भाई। और भैया? का भैया मित्र? कैसे चले? ऐसे चला है। अरे तो जाबे ना वहाँ? उनके लगे जाबो अब ना। उनके लगे हमार दिल ना लगा। अरे, दिल लगावे जात हैं, मैं दिल लगावे कहत ही हम, उनके साथे रहबे ने करोड़ों रुपया कमाबे। ऐसे ऐसे दारी लूट पाट करत हैं ना, अपनों से करोड़पति 1000-2000 हर वक्त लगे रहे। हम ये दिमाग ही लगावत हैं, उनके साथे चलबे ना, और ओकर बाद उनका से मार के अपनों से एक नई गैंग बनाओ। अपनी खुद गैंग बनाएंगे। चलो चलते हैं। जय भवानी। जय भवानी। बता सरदार, कैसे बतलाते हैं घर, गैंग बनाए बात करते हैं। देखा था, आओ सारा हम बताए तुमको। आओ जी। हाँ, दे। हम तोका बतावत रहे ना, इन्हन कितना कमीने हैं, इन्हन अपनों से का माने के तैयार ना, इहन हमरे गैंग में बाटे। ऐसे करा ना, इन्हन का मार त गोली, सही होइ जाए। जब से बंदूक लेके आया हूँ ना, आज तक चलाया नहीं। सोचता हूँ 250 रुपये खर्च ही कर दूँ, आज इसका वो कर लूँ, टेस्ट कर लूँ कैसे चलती है। सर, हाँ? अपने नाम डलवाओगे तो हमरो नाम डलवा दे, हाँ? का? गोलिया, ये हमारा मशीनी उशीनी पूरा मोर्चा आ गया। हम तो ये सोचत ही कि इनका गोली न मारी, इनके साथे चली चोरी करी, न? और जब चोरी करे चली थे, तब इनका वहीं गोली मारब, न? ये सही दिमाग लगाया है। हाँ, गोली मारब, तब मारे के बाद अपनों से धनवान बन जाए हुए, जौन पैसे कौड़ी रहे। चला पहले इनके साथे चोरी करा जाए, न? चला। सरदार से गद्दारी करे के मतलब ई है, इतना गाड़ी में छेद करा कि डॉक्टर कंफ्यूज है कौन सी ली हम। जय भवानी। जय जवानी। ई का हुआ है? जौन सरदार खबर लाए, ओका बताऊ क्या की? बतावा। सरदार, एक खबर लाई है। बताओ। भारती पेंटर पट्टी ने कल यूट्यूब से पैसे पाए 1 लाख रुपया। अच्छा। और अपने मेहरारू को ना गहना वहना खूब बनवा। अच्छा। चला हुई लूट आई जाए। अच्छा, चला था। अरे वो बुढ़वा है, बुढ़वा यूट्यूब से पैसे पाए से? हाँ। अच्छा सरदार, हाँ। धावा बोला यार, चली ओका आज लूट ले। चला। हाँ, चला, चला। चला, चला। चला, लूट ले। आधे इधर जाओ, आधे इधर जाओ, बाकी मेरे साथ आओ। का ये तब जइहो में आलू न कोई, हम कहाँ जाबे? बेटवा, बहुत रात हो गया, नाती तो सो जा, ओलर जा। रात में खड़े खड़े सो जा। ओलर जा, ओलर जा। कहाँ जा? ओलर जा। खाना खाए, खाना खाए। भूख बहुत तगड़ लाग है। ये फकोसा है ना कि कई दिन खाना ना खाया है। बहुत बुखार है, पहले खा लिया क्या? अरे भाई, हम खाना खाबे तब चोरी करब बाद में, हमार पेट भरत नहीं। ये का करे आई है? बुढ़ऊ तो मार सोई गया, हमसे चोरी करे आई थी। सोई जाए और हमसे चोरी के आराम चला जाते। परेशान नहीं हुआ, आराम सोवा। दाब दे भाई, अबे तो सही में चला जाते ना, दाब दे भाई। अरे बुढ़ऊ, पहले बंदूकिया सीधी तो कइ लेते, तब तो दग गए। अपने दग गए, दाग ले, दाग ले, दाग ले, दाग ले। ये चला जा, जा, नहीं दाग दे भाई। ऐसे आए, हाँ, सबको ऊपर करके ने चला जना, बुढ़ऊ गोली मार दे। जल्दी भाग। हमें एमा गोली ना, नहीं तो महू दाग दे। सरदार। अच्छा सरदार, तोहरे सरदार में कबो तो पुलिस पकड़े बा? हमें आज तक पूरे उत्तर प्रदेश के कोई पुलिस पकड़ एक तरकीब और है हमारे लगे, आप कहे तो बताई हो का हम। बताओ। सरदार, लखनऊ से नवाब की बिटिया आवत हइन, उनके गटई में नौ लखा हार बा, उहे चोरा लेने, मालामाल हो जाए, एकदम ऐश कर। जौन नौ लखा हार है, एका जरूर, जरूर चोरावे के है। क्यों? काहे कि कब तक हमने से छोट छोट, ये छोटी मोटी चोरी कई की अपन गाँव घर रहत रहा भाई। एक कहीं जाए हाथ मारा पड़ा और बन जाओ लखपति। हीरा और लंबू को इस चोरी के बारे में पता नहीं चलना चाहिए, ठीक है? चलो चलते हैं। अबे तू वही हमें कहता ही रहा है, वही सवेरे चर्चा उठाए रहा। चलो सरदार चलते हैं। ऐसे यहाँ देखा, मेहमान है, मेहमान के यहाँ रहा। हम जानते तू कितना पेचाली है, रोज मारे भी चक्कर बनाए रहा, रोज सारे प्लान बनावत रहा एक से एक। ऐसे, अच्छा, मसा चला, फिर पीछे घूम, पीछे घूम, पीछे घूम। काहे का? अरे घूम तो बताई। अच्छा, लिया चलबा तब ना? हाँ, हाँ, तुम लिया चला। अरे।